अबे तक बाहरे केहू देखत नाई ना, 7 बज गवा। माई हमार कपड़ा डालता। अरे, आई ओधा रखा बाटे, चला फैलाए देई है, तब एकरे बादे, का कहिया कहा, सारा ओधे बाटे, इहे दोहार दे, अब झुराई दे जल्दी से, कुल दोहार दे, झुराई दे। अब हाँ, दुलहिन हमार उठिहैं त कहिहैं, "अम्मी चाय दे, हमें चाहियो नाई बनाए है।" अच्छा, हे ये उलट ले तब। अरे माई रे, तो गोड़वा मत पहले। देखा, नाक दे हैं इन्हें काली के, उनका भाई कपड़ा तक नाई पानी पसी जावा। चलिए, अच्छा, चाहिए बनाई ले अब। अब झुराए धीरे धीरे। माई कपड़ा धोवत हइन भौजाई के। अबे त भौजी शाम के ठीक ठाक रहिन, हंसत बोलत रहिन, बीमारो त नाई हइन। अबे हम माई से पूछित है ना, तुलसी के पतिया नोच ली, कहती चाहिए बनावे, बताई। ए माई, ए, सुना, सुना। का बिटिया? ए, यहाँ आवा। अच्छा, गोड़वा लंगड़ात बिटिया, का बताई। अरे, का भा बिटिया? बैठा। अरे, का बताई, आज भाई के हमार गोड़वा धइले है, कानी काहे है। गोड़वा धइले है, बुढ़ाई दाई गोड़वा ही धरे। ई बतावा, तू कैसन भौजी के कपड़ा धोवत हऊ? अरे, धो के रखे रही बहिने, बाल्टिया में भर के। ते कहा मम्मी नहाए दे, रच के सोई ले है। सोई ले? नहाए के बाद वो फिर गई सोवे? हाँ, फिर गई सोई है। ई कोनो नियम है? अरे बिटिया, लड़किया हौ ना बहिन। अरे माई, लड़किया हइन, कब तक लड़किया रही? शादी बियाह होइ गया, उनका अपन जिम्मेदारी निभावे के चाहे। वो सोवत ही ना, तू उनकर कपड़ा डालत हऊ। ठीक का एकर मतलब है चाय वाय नाई बनावा? अबे ना बिटिया, हम कहा मम्मी एक कपड़वा डाल दे तो चाहिए बनाई दे, तब से सोई के उठी है। तू चाय बनाई के उनका देबू तो पीही? का करी बिटिया, अब जब से बेटवा आई है ना, तब से ज्यादा उ मनमानी हो चुकी बा। बाकी का करी, जा कही जाए दे, लड़किया हो बहिन। देखा माई, हमें ई कुल अच्छा ना लागत। हमहू अपने ससुराल के पतोह है, हम सबेरे उठी था, चाय पानी करब, बूढ़ऊ के कपड़ा लत्ता करब, सब कुछ काम हम करी था। और तोहार पतोह नहाए के गई सोवे, तोहे कह दिन चाय बनावे के, और तू जाए के बनावे जात हऊ। का भा बिटिया? इतना कपारे चढ़ाए हो माई ने, एक दिन तुम्हें बहुत भारी पड़ जाए। कम से कम चाय बनावे, बहुत फर्ज का होता। घरे में आवे, चाय बनावे, सबके खाना वाना खिलावे, बनावे। अब वो सोवत यहीं तब है, तू खनवो बनबू तब तो। नहीं बिटिया, खाना नहीं बनाई दे, खाली चाहिए बनाई देत है और कपड़वा कबो कबो फैलाई देत है। कौन नियम है? अब कौन तो हम बताई कौन नियम माई है? देखा, घर हमार घर है, हमार भौजाई है, हम बोलब, ई चीज हमें बिल्कुल पसंद नहीं ना। और तू चाय ना बनबू, चाय बनइहीं भौजी। जा बनवा के पी ले। हाँ, हम तुलसी के पाती नोचे गए रहे, या नोच के लेके आया कि चलती भौजी से बोलब चाय बनावी। हमरे घरे अब तक चाय नाश्ता सब हो जाता है, और यहाँ मायके माई है, यहाँ भौजी अबे तक सोवत है, तू चाय बनावे जाऊ जी, यहीं बैठी रहू। जा जगा दे, जा। हाँ, यहीं बैठी रहू, बहम आवत है उनके लगे से। जा जगाई दे, दो बात सुनबो बिटिया, कैसे तो हम बताए कि दो बात सुनबो। भौजी, ए भौजी। का है भाई, आई जो सुबेरे सुबेरे नींद खराब करे? उठा, चला चाय बनावा। अबे माई चाय ना बनाई इनका। उठा पहले तू, माई चाय बनाई, तू पीबू? ए, तोसे का मतलब, तहार घर ही नाई है, तहार घर पर जा ससुरे में, माई बाई बनाई है पी लू, हमके मत परेशान करा। देखा भौजी, ई चीज हमें ना देखा देख जाता। बतावा, वो बुढ़ापा महतारी होई के लंगड़े लंगड़े चलत हईन, उनका पैर दुखाता। मतलब तू जाबू नहीं यहाँ से? नहीं, हम जाब ना, चल के चाय बनावा। चाय ना बनाओ। चाय बनौबू तो तू ही बनौबू। तोहार पियो खटिया ना, सीधा जा ससुरे अपने। देखा भौजी, ज्यादा जुबान जिन चलावा, हम तोहार ननद है, तोहसी बड़ी है। तो ई तोहार घर ना ही है भाई। अरे हमार घर होए ना होए, तोहका शरम आवे के चाहे। उ बुढ़ापा सास है तोहार, तू नहाए के आऊ पसर गऊ, वो कपड़ा तहार धोए के डाली न है, और चाय बनावे जाती तोहे है। ना शरम आवता, सासू को अपने छोड़ के आयु नैहरे में ना वसा ले। हमें तोहार कुछ ना चाहे भौजी, तू एकरे चक्कर में काहे पड़ी हो? हमें तोहार कुछ ना चाहे, सिर्फ हमरे माई के सेवा करा। अम्मा चाय बनवत है, पी ला, वह उठब एक आध घंटा में, ओकरे बाद ता खाना बनाए तो खाई लू। इतना बाप हमार पूरा संपत बनाए के गवा, और तू आज हमरे महतारी की दिन दिखावत हो। हमार बाबू जब तक जियत रहन, बहुत आसरा रखे रहन कि हमरे एक ही बेटवा बाटे, एक ही पतोह आए, अच्छे से रहे, हमरे मेहरारू ख्याल रखे। कमर आज तोहरे भैया से चोरी करता, भैया खुद ही कहत हन बनो कर माई। एकर मतलब माई खाना बनावे तब तू खाबू। माई के मतलब तू सब एक नौकर, तू और भैया दुनू जने नौकर बनाई ले हैं। हमरे लिए तो मान लुगई है, नौकर ही है। आए जिन सुबेरे सुबेरे नींद खराब करे। हमरे माई से काम जिन करा, ऊ जिन करावा। तोहरे माई सबे कुल खेतिया बाड़ी कुल करा, देखत रहा तू बस। हैं? एक सेकंड, कहीं बुढ़िया आग ना लगाएस? लेकिन बिना बुढ़िया के आग लगावे इनका कैसे पता चले? अब्बे बतावत है बूढ़ा के ना, नौ मन ज्यादा ही कुछ बढ़ गया बाटे। कहे रहे केहू से कहू जे, लेकिन बिटिया उते मन टुकुर टुकुर दाग दिन ना, अब्बे बूढ़ा से मिली हम। कहो हे बूढ़ा, तोहन एक गिलास चाय बनावे में भारी पड़ गया। का भय दुलहिन? चाय ना पियावत रहुआ, एक नींद खराब कर दिन हमार। अरे दुलहिन, अब तोहार खुद समझदारी रखे के जाए कि हमरे घर में मानो हमसे बड़ी ननद आई बा, तो ओका ही हम बनाए उन्हें खियाए पियाए। हे अम्मा, हम ई कुल ना जानी, सुबेरे सुबेरे चाय बने पियाए देवा करो, जा चाय बनवा। दुलहिन, ऐसन बात नाहीं होत है। तो का काहे बताओ तू अपने बिटिया के? काहे ना बताई? का तोहार भौजी ऐसे करत इनका? करे चाहे ना करे, अब भाई ना आवत होइए ना, उनकर सुनाए खो भाई। अब सुबेरे सुबेरे आए के नींद खराब कर दी, भौजी चला चाय बनवा, हमार माई बनवत, हमें नीक नाहीं लागता। ए, तोहे ना नीक लागत, ना उन्हें नीक लागत, कि उन्हें बनाई ले। मतलब कि जा तो तोहार भौजाई ऐसे तो ताल झाड़ देते हैं। जेकर जैसन व्यवहार, जेकर जैसन करतब अम्मा। हमरे बिटिया के ना तो तू कभो अम्मा हो, चाय तुहिन बनाबू तो तार बिटिया बनाइए, हम ना बनाउब। ना तो हम बनाउब, ना हमार बिटिया बनाए बिटिया। अब तू बिटिया के ना तो हम मानित है, तो जा तू चाय। ए अम्मा, ना तू पढ़े हऊ ना लिखे हऊ, हम तो मान ला ऑनलाइन ऑर्डर कर लब, तू का करबू? पैसवा कहाँ पाबू दुलहिन? खतवा में कुल रखे, तू का जानबू? बताई, चाय तुहिन बनाबू, हम त ना बनाउब। नहीं, नहीं, जा दुलहिन, जा बना के हम चाय ना बनाउब, पिया चाहे जिन पिया। कैसे तू जब देखा तब झगड़ा करे उतारू? बोलाई का दीदी के बनवाई चाय? जा, तोर मन बा बोलावे के तो बोलाई ले। अब देखात नहीं, कहाँ गई? का ते मार भाग जाबू तहूँ। दीदी, ए दीदी, जा। पता नहीं कहाँ मरत हैं तहा बिटिया। हे देखा, मारे के जात रे बोलाई लियाऊ ना। यहाँ दीदी बैठे हैं। जब अपने महतारी खरकिन दूध चाय बनवे तो जा तू ही चाय बनवा। ना हमार महतारी चाय बनाए और ना हम बनाई, तू जाए के सीधे से चाय बनावा। काहे हम बनाई, ना बनाई चाय? तू भौजाई हौ ना, ये घरे के पतोह हौ ना, नियम का है? नियम ई है, ननद और सास बन के खाना बनावे, चाय बनवाए। माई, आज ये कुल तहार मन बढ़ई है। अरे हम ना जानते बिटिया। बाबू के बड़ा सपना रहा कि हमरे एक बेटवा बा, एक पतोह आए, हमें लायक मिले, घरे कम से कम काज काम करे। आज ये दिन देखे के रह गवा तो है। बाबू जानत रहे इतना कुदार, इतना सोने कुदार पतोह मिले, मारे पहले लुढ़क गए। हम तो कहा था माई इनका से कि ये नहीं याद रहे, तू चला हमरे संगे। ई तहार खटई के नौकरानी बने के ना समय ना है कि तू इनका से खाना बने खियबू करबू। कहाँ लिया जाबू? हम लिया जाब अपने ससुरे। हमरे के यहाँ के ना हमार ननद है ना, हमहू के उ भौजाई है। इतना हमरे ननद भौजाई में नहीं होत भौजी, जितना तू लड़ती हो। वो तो जानबे करी। ऐसा ना।